ए दुल्हनिया, दुल्हनिया रे। हाँ बाबू। यहाँ आओ। हाँ, निका बलावत रहा। अरे, अउबे जल्दी। हाँ, बतावा, कोयरा पानी करत न रखे है, रहत कवन कोयर पानी करती है? आ जौन दू ठी लाइक बान्हे है मोहरवा। अच्छा, ठीक है, आलू खोदे के बा। आलू खोदे के बा, तब हम खेत में जाई आलू खोदे? रबिवा के लिए कहाँ का बा रबिवा? हम का दिन का ठेका ले आई का, कहाँ आवत जाता? ओका आवे ना, लिया के नहीं जाके आलू कुल खोद ले जाए, प्याज गाड़े के बा। पियाज गाड़े के बा? हाँ। तो का करत हैं दूनो जने? ना कर पावत जाते का, हमरा भरोसे सब छोड़े हैं? जवन कहती ओतरे सुना बस। अबे वो आई साले। जाए, तुरंत ओकरा हम जाती चारा काटे थोड़ के, हरियर लइके चला आई। जा, जा, लेकिन हम खेतम ना जाब बाबू, काहे से ना हमरा सुअरी से बहुत डर लागत है, शायद बहुत रबिवा रहे तब तो जाबू। काहे ना जाबे? हाँ, तो रबिवा के लियाइलू और जाके आलू खोदवा डारू, पियाज जल्दी से लगाई देख बा। जब देखा तब कौनो न कौनो काम अढ़ाए रहा जात है। ओ दिन बेरन लावे के बाद तब तोर सब नखड़ा कई देत गया, आज आलू लावे के बाद तब नखड़ा करत जाता। कौनो बात ना ना। ठीक है, जाती हम चारा लेके आई था। हाँ, हाँ, जा। आए तो तुरंत लेके आऊ, खेत में चली जाऊ, खोद लाऊ। हाँ, ठीक बाटे, खोद ले आऊ, जा, जहाँ जाए खोद। बुढ़ापे दान हो, छठियान रात में 24 घंटा जब देखा तब कौनो कामे ना करे के कहते। दुनिया के बुढ़वा काम करत करत फाय फाय के मरता, इनका कौनो काम करे के मने ना कात बुढ़ऊ का। रातों दिन यूं खटा खटा हम मर जात ही, जिंदगी खराब ही है। बिटिया पतोह तान तान सोवत हिन, न कामे के न धामे का, जौन काम बताई दे, एको काम होत रहोत ना है इनके सबसे। मछरी लाइक रखे रे, पता नहीं बनाए बा मलकिनिया के नाय। कलुआ अलुआ सरन ज्यादा पिया दी ना। बतावा कितनी बढ़िया घास ब्या हमार। जरा 10 मिनट में काट दी हम दो चार बोझ सारे का। लड़कन के पतोहुए के पठाई, बेटौना के पठाई, लेकिन मजाल बा एक तो मिला चलाया मैं। अबे देखा हम 2 मिनट में काट के पूर कई देबे। सरवा आज ज्यादा नसाई गई, आज चापे न मेरा भी। बाप रे, खजीवा मिल गई तो। करे कहाँ गए निकर? खनो नो मिले रे। कहाँ गए भगवान, इनारे खात बा। करे कहाँ गए? का बा, आई के पसर गया हियाँ? मछरिया बनाए है कि ना जोन ला रे? कवन मछरी? अरे जहाँ सुबेरवा लइका आ रे। ओका त हम फेंक देहे। फेंक देहे? और का? त हम काव खाई रे, बहुत तेज भूख लाग बा। आग डाले मुँह में, गोला भर ले पेटवा में। मारब तोरी ऐसी तैसी ना, ज्यादा बोलबू तो हमें लइका मछरी। नहीं, मछरी ना, तोका चार चूली आग दे देम ना, दिग्यारू नहीं तो। अब आई यहाँ घूम के चाप के एक पौआ, ओकरे बाद ये बोलता अंटा ते संटा। ज्यादा बोलते हैं भाई, मारब जोन जोन हाथ ना। अरे तो अब फुकनिन के बात करब हम जानत है ना, जल्दी मूड खराब ना होत हमार। खाना देवी ना, अब ते बताओ, रुक बताओ, बताओ। जा जना मेहर ता बने के रखे हो, खाते ना, हमसे का खाना मांगत है? अहे तैत का गौना वाले लायक देंगे रे? हाँ, गौना वाले लायक दी, अपने बाबू जा मांगा ना। का मरऊ वाला जा, हाँ, खेतन कहे आलू खोदे का, उनके बेटा पी के आवे का ना जानता है। आलू ओलू के भाड़ में हम ना जाब, आलू फालू जा लइका आओ, मैं खाना लायक देना, तइका मरबो कर। अब मर गया? हाँ। हाथ उठा के तो आज देखा, काल मार ले रहा है, काल मार हाथ पिरात रहा, आज ना पिरात बा, आज ना अब तेल लगा के तोका हुमकी थे तक करे रे। हुमक भी ते? हाँ। भाई जोन जोन हाथ मारब ना दिमाग खराब करे, कब्बे से कहा थे मारब बे ना, एक बैगे मारब। हे देख, ए नोटवा ता दबा दे, मरिन जाबे एकदम, बता देत है। हाँ, भाई। नहीं तो। इज्जत से कहा थे खेतम जाके आलू खोद लावा, हम जाबो अब ना, हाँ। अपन ई पसरा रहा, मरा ही। भाग गुजरी हियां से, खानो न देंगे, का लागत बा, भूखे मर। इतना बहुत होई के बा, अब चलता ही दे दे, हरियर खाएंगे छगड़ी फगड़ी। टुकड़े टुकड़े कर खाना हमरे भूख लागल। के चल दी। यहाँ देखा, यहाँ देखा पसरा यहाँ। हम कोयर काटत ही, हम आलू खोदे कह रहे के। इनका सब कहना, "दुल्हनिया रे, ए दुल्हनिया, ये आलू ये खोद उठी रे।" का भाई, आलू ये खोद लावत गया? अरे बाबू, का बताई हम, हम इनसे परेशान होइ गए ही एकदम से। दिमाग खराब किहे यहाँ ये। ये सारे, अरे नहीं के तू। आई के यार। उनका दारू पी के रातों दिन, अरे एक ही काम, एक ही काम बा, एक ही काम बा। आय? दिन भर दारू पी के सोबे खा लेते हैं। बाबू दारू ना पियाई। अरे अरे, का हमरा अरे झुलबुलिया उठा के फेंक दे भाई। दारू पी के रातों दिन दारू, आलू ये खोद गिरे। का कहत रहन पता है बाबू तोहका? का कहत रहा? हम कहे बाबू कहे चला खेते में आलू लइके आवा, खन के कहत हा। बाबू हम ना सुबेर जाबू होइए। तो बात जिन मारा, माना करा। हम सुबेर होइए बाबू। चल सारे, तोके सबेर देखात बा, संझा होइए। हाँ, हाँ बाबू, लगत बा। लागत ना, ना संझा होत ना, ना रात होत बेटे, का कहा बाबू, तू पगलाई गया है। चुप रहा बुझो ना, एक तमाचा मारे बाबू। अरे सारे, अब ही ज्यादा बोल बे तो। अच्छा, ए जोन तो खाए बना के सोई ले जा। ओकरी बाद हो सबेरे दुनो जन आलू न खोदे ना, ते एको जने के हाथ गोड़ रहे बाबू ना। यार, सुबह से हमें खाना ना दिन में का समझाओ ना, को दिन मारा। बता, रोज रोज पी के आई है, तो कब तक इनका संभाला? सारे दारू पी के दिन भर लोटा रहबे त के खाना दे? अरे बाबू, जौन मछरी ला रहे, कुकुरे बिलारी खिया दी, बनाई ना यार। तोरन सब करता दे आटा बतावा, अगर बचपन में इनका मारे पीटे होते ना, तो आज पियक्कड़ ना निकरते। चल ठीक है, ले ये का खाना वाना बना खिया के, हो सबेरे चली जाऊ। अब वहीं इनका बाबू आज ना हुकुम दे के ना, युग लिया आइली हूँ। आज इनके पीटब अगर आज हमार दिमाग ज्यादा खराब करी तो। पीटे उटे के ना, जितना कहे उतना करा, सबेरे आलू खोदा के चाही। आलू ओलू के तेल ले, हम इनका मारब अब, हमरे गुस्सा लागल। कैसे ना मानबे सारे? हम मानब ना इनका, अब पीटब बहिने। पिटबे दा तो हम काट डारब, अगर सबेरे आलू ना खोदान तो। बाबू तू जा, इनका हम देख लेते हैं। हाँ ठीक बा, लेकिन बिना उखे आलू खोदे जाके बताओ। हाँ, हाँ, ठीक है। ठीक बा। अब तू, तोरे ज्यादा नशा चढ़ी बा ना, चला पहले खटाई खवाई, तब तोका बताई थे, तो उतारी थे मैं। 1 घंटा से इनका जगावत ही कि चला खेते में चले के बा आलू खोदे, लेकिन इनके समझ में ना आवत बाटे। अब कौनो ओरिस बाबू चला आइए उठ के, तो हमका चार बात इनके कारण सुनइहे। कौनो बात ना, ना जइहे ना, हमहिन जात ही। जब उठिए, जब चपहरा जइहे ना, अपने समझ में आ जाए। ई भगवती धारा उठिस ना अबे तक का, एकरे काने में भनक ना लागा। अकेले जाई हम खेते में आलू खोदे, बतावा, दिमाग खराब भा बाटे, जिंदगी नरक बे हमार। सबेर तो होई गए, पता न उन्हन अलुइया खोदे गइन, गबो ना किहिन। दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, देखा इन्हन को बोलता हूँ ना, है ना, पता ना, देखी तो घरे मल के देखे के पड़े। अरे बाप रे बाप, ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, ए दुल्हनिया, मैं कोनो बोलता ही ना, है ना, देखी तो। यह देखा, ये तो बतावा, पतोहिया हमार हइये ना, अकेले ही सोवत बाटे। हे, हे रे, हे, का सारे के, कहूँ पतोहिया चलित ना के खेतवा में, ओका कह रहे बिना उखे के सारे सौदा के ना लगी होए, कहीं अकेले चली गए होए। रुका जाई देखी खेतवा में गए होए वो। जिंदगी नरक होई के बा हमारा, उ बतावा, कै बजे से इनका जगावत आई हमरे बाबू, बाबुओ हमरे एकदम निहंगमा अहेन ओनहु। अगर अपने बेटवा के काबू में कइके रखे होतेन ना, आज पियक्कड़ ना होतेन। और हमका पता ना रहा शादी के पहले कि दारू पियत हेन। नात ना इनसे हम कबो शादी न करित, पहले नहीं करित, जब देखे आ रहेन तबे। अजीरन होई गे बाटे, अपने बेटवा के कुछ न बोलिहें, कौनो भी बहाना मार के हम चली जाब अपने नैहरे, अब की जल्दी अउबे न करब, तब इनसे सबका समझ में आए। बतावा, दुल्हनिया हमार अकेले गए बाटे आलू खोदे। अरे सरऊ साँड़ बाटे यहाँ घरे में सोवता, दिमाग खराब के यहाँ। रुक जा, दुल्हनिया के लइ जाए कम से कम पानी दाना दे आई, नाश्ता कइ ले, नात बेचारे वहीं सुखाई जात होई। अरे बाप रे बाप, हमारे तनी बढ़िया दुल्हन बाटे, वहीं घामे में सती होई जात होई। यह देखा खोदत यहाँ, बतावा ले, उ सरऊ हुआँ सोवत हैं। ए दुल्हन, दुल्हनिया, आओ पानी पी ले, कहाँ रहा है खोदे फोदे के। अरे हम कहे तू थक गए होबू, और घाम वाम लाग होए, पानी वानी लइ जाई दे आई। हाँ, थक तो गए है, जा तू, हम कइ लेते हैं। नाहीं, पानी पी ला भाई। पानी का पी ले, पानी से पेट भरत है? अरे बिस्कुटवो लाई, कवन लेबे? बिस्कुट हम खाब ना, आज हमार मूड बहुत गरम बा, ये जान ले बोला दिन भर। अब हमार दिल ना दुखावा तनी दूर लइके आई। हमार दिल का दुखावत है? अरे खाए पी ला, अब हमरे तसल्ली होइ जाए। हाँ, तसल्ली होए बाद में, अपने बेटा को तो कुछ गुण सहूर सिखौते ना ना। अरे छोड़ा बेटवा सेटवा के साथ दरुहा निकल गया, अब जौन कुछ दुख सुख होए हम देखब तार। तब तो हमरे बाबू से कहत रहे अपने बिटिया के शादी कइ दे, हमार बेटा कुछ ना करे, सरकारी नौकरी पाए वाला बाटे, ये आ पाए हैं सरकारी नौकरी। अरे अब होई के जौन होए के रहा, लेकिन अब तो रहे के ही बाटे। रहे का बाटे, हमार तो जिंदगी अब बर्बादे भा ना। बर्बाद बात अब से संभारा जाए, कौनो बात ना ने, जौन कुछ दिक्कत होए तोका हम देखब। हाँ, देखब, जाना धोखे से बियाह कराए है और इनके निमहर काटो कबो बियाह है। अले पनिया पीऊ, पहले बताई। हाँ, पनिया पियावत हा, पनिया जाए भटक कोलिया में। हाँ भाई, हे दुल्हन। आगे रागे सही हो गया हमार। तू तो जब देखा तब जिद्दिया था, ये गुस्सा लागत है। पिया खा, टेंशन ना ले। चनो सामने में खा। बाटे। खा तू, अब सब लाज शरम सब छोड़ा है, तो सब दरुआ बना रहा है। ठीक बाटे, खा लेते हैं। बुढ़उआ के, ई तो पतोहिया के पानी, अरे बाप रे, पतोहिया इनके सामने पानी पिए। हाँ? इनके लाज शरम बा कि ना? अरे बाप रे बाप, चला, जाती रवियो से बताऊबा हम। बैठे ना, हम खोद लेते हैं, हाँ? हाँ, खोद दे, पनिया पी ले। सरवा लागत बा रतिया क ज्यादा पी लीन रहे का, पेट गड़बड़ाई बा सरवा। अरे भगवान रे, बहुत ऐंठा। हाँ रवि भाई। ठीक बा भाई, का हाल है? सही टाइम पे मिला है यार, हम तो तोहरे लगे आवत रहे। का भा भाई? अरे भाई, कहत ही। हाँ? अबहीं जाता का झाड़े फिरे? हाँ यार, जानता, कल्हियाँ सजोक ज्यादा पी लीन रहे यार ना, पेटवा में गुड़गुड़ी मची बा, जात ही। तब त कही सरऊ त पी के हुआँ बौड़िया जात हा, हुआँ मेहररुआ और तोहरे बाबू। ई का पता है यार, बाबू का, बाबू हमारा बताओ। आलू खोदे गए हैं, तोहरे बाबू पानी पियावत हैं। के का? तोहरे मेहररुआ। अबे पागल ओगल है, हमरे बाबू ऐसा ये ना आते, बाबू कैसे का बतौबे? चला देखाई का? चल देखाओ, अगर ना निकलता हमारा कान सान फूट गए। उहाँ तोहरे बाबू के सामने घूंघट ओढ़ के खात यहाँ। हाँ? सही में? और का? आज तक हमार मेहरारू खाबो खाबे ना के बाबू के सामने, तू बतावा ता चूतिया है का बे? चला हम तोका दिखाई देता ही ना। हाँ चल, ना मैं अगर दिखौबे ना ता तार काने फोड़ब। ले दोनों। ले बाबू, तू ही। ले भैया। हे भाई, केहू से बताए जिन यार, इज्जतिये जौन बची बा ना, उहो माटी मिल जात बा भाई, बताए जिन, ठीक बा? ठीक बा भाई, हम केहू से हले सारे टकलहवा हे पनिया पी ले। और तू भैया पानी पियात नहीं हुआ बाबू के। का भा? रोज तो तू घूघट काढ़त रहू, आज का भा? घूघटवा तोरे कहाँ हल गया? हाँ? अबे दारू पी के सोब्या कामे नहीं होबा, मनई करे ना आई के। अच्छा, काम। तू पगलाई गया का? अपने कोनो काम धंधा ना करता, जे करत बाटे वो काहे के काम में रोड़ा बनत काम करा था, पानी पिया होता है। काम करावत है। अबे भाईवा देखत है। का देखत है? पूरा इज्जतिया ना कुल माटी मिला देबे। ये बुझे सुबेर से ये इतना आलू खोदे है। तू का करत रहे, का बतावा? हम तो मान ले संझा पी लेने एक पैक, सोई गए। अब तू हमरे मेहरा साथ का करता है, तो हम थोड़ा पता बा। और तू लैट्रिन करे ना होत ना, भाईवा ना मिले होत तो मरते पूरा गोड़ चापर कर देते। काम कर दे, मेहनत कर दे, दाना पानी ले करे। का होत रहा? बता, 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 बता। होत रहा? ए भाई, हाँ। कुछ बिगाड़े हुए अपने हाथ से पानी पियो इतनी बुढ़ऊ। करे, का भो जिंदगी, हम्मे ना पिया, इनका सारा बाबू, बाबू अब दिमाग के खराब होत बा, लठिया भाई जहाँ लाठी लेके हमरे घर से बता। अरे भाई लेके आ, तू बताई, वो भागी यहाँ से, पहले इनका सारे, इनका बुझरो बाद में देखा। का हो दादा? हाँ। दुल्हनिया के हाथ से पनिया पिए मजा आए कि नहीं? से अरे तोहरे आग लगावा, अपन मेहर संभारे न पावता, हमरे घरे में आग लगावा था। ए बुढ़ऊ, हमरे मेहरारू के ऊपर ना जा, अपना पतोह मजा मारता, हमरे मेहरारू के ऊपर जाता। दिमाग ना खराब किया, तोका हम बताई, घबरा ना, तोहर खबर लेब हम जरूर। जा बुढ़ऊ, जा, जा, सारे पतोह से मजा लेता है, जा सारे बताए आज रवि बता।